संझा बहिनी बहुत खराब खराब सपना देखेव आज रतिया भर बहिनी, बहुत खराब खराब सपना देखेव, काव बताई। इहै जान लिया बहिनी, आज हम राती भर सोई नाई पाए हई। तो बहिनी काल राती के हमरे कलुआ का पापा फोन नाई केहे। बहिनी फोनवा लगाई दौरी दौरी, फोनवा ना लागे, का जानी का होई गवा रहा मोबाइलवा मा। वही से और टेंशन है बहिनी, बड़ी याद आवत रही कलुआ के पापा के। राती भर सोई नाई पायो बहिनी, का बताई। अब बहिनी चाहे जे हुए, जेकर परानी बहिनी बाहिरे रहत है, त मोह त लगबै करत है हो बहिनी। उहे जब चार बात बतुआइ लिए बहिनी फोन मिलाए के, त तिनची बहिनी मन लागी रहत है बहिनी, नहीं त याद अउबै करत है बहिनी, काव करे। चार पैसा कमाए के ताई बाहिरे जाइन का परत है, परानी का छोड़ी के। बोला कौनो बात ही नाहीं ना बहिनी, हमरे कलुआ का पापा अवइया है, देवलिया ले अइहैं जरूर, टिकस कटाए हैं। कहत रहे बहिनी 2-4 बजे मा बैठिहैं गाड़ी पे। काली आवे बहिनी, वनही के इंतजार करत ही है हम। हाँ, राम दे बहिनी, आज हमरे नींद ना आए उनके याद मा। हाँ, तोहरे बिना राजा पहाड़ भई रतिया, तोहरे बिना राजा पहाड़ भई रतिया, तोहरे बिना राजा। सासुर से कही तौ सासु चिल्लइहैं, सासुर से कही तौ सासु चिल्लइहैं, के लइके जाई बइरन हमरी पतिया, तोहरे बिना राजा पहाड़ भई रतिया। तोहरे बिना राजा पहाड़ भई रतिया, तोहरे बिना सैया पहाड़ भई रतिया, तोहरे बिना राजा पहाड़ भई रतिया, तोहरे बिना राजा। यह दिया खाया ना कई घुंघुट्टा हौ कई। अरे या घुंघुट्टा हौ, भिनसार होइगा भिनसार, रात नाई बा अब। अरे मोरी मैया रे मैया, ये बूढ़ा टूढ़ा कहाँ से आइके फाटी परी दादा? अउतई मान काऊ काऊ करई लागी। देखत यहाँ बहिनी, 8 बजती बा 8। सूरज भगवान निखर के आइके खोपड़ी पर चढ़ाया है। एनका नानी का बही भिनसारे नाई भवा बाटे। बेडे पे वाला के गाँव नाई गावती है। त काव करी बूढ़ा टूढ़ा, तोहरे मारा गावबो न करी का? हमार मन कहत रहा तो गावत ही, अपने मुँहे से गावत ही, तोहरे मुँहे से थोड़ा। अबही नाई उठे रे घुंघुट्टा ही, अबही नाई उठे। अरे ना उठी पावत हुआ तो बतावा घुंघुट्टा हा, मंगाई बुलडोजर दुई चार ठू। हाँ? का वाय बूढ़ा, हुआ तो भिनसार काव काव लगाए यहाँ, ये का लगा ही। बड़ा नीक सहुरवा बाई तोहरे सब जनी कई, यही से काव काव लगाए है ई भिनसारहिन। बतावा बहिनी, 8 बजे टेम होत बाई, टोला मोहल्ला मा सबके घरे मजना सैतना होई गवा बाई, आधा खाना बनी गवा बाई बहिनी, चाय नाश्ता पानी कुली होई के आधा खाना बनी गवा बाई। हमरे माई लोग अबहीं वाला वाला सोवत यहाँ है। अरे त बूढ़ा सबके घरे नान नान गेदहरा यहाँ है, सबका स्कूल जाए के रहत है, त सब उतैली उठी जात ही जल्दी सौंकी। अरे अपन हाली हाल खाना पीना बनाई लिया थी, अपने कहाँ कवन गेदहरा यहाँ है, जवन की भिनौखे उठ के भंडारा उल्टई लागे। हम तो उहे सोचे कि अब्बा उठत तिनची दियर मा तिनची और सोइली। त फिर अब्बा वही लागे उठ के मांज धोए के चूल्हा चक्की बारी त अपन नहाई धोए के। हाँ, हाँ, सोवा घुंघुट्टा हा सोवा। तिनची के देर काव करे सोबू दिन भई सोवा। और काव करे के बाय? तो वहिन मा मजा बाय त सोई सोई मजा लिया। और कौनो टहल त बाय नाय करे का, बस उहे बनाई खाई लिया, मांज धोए लिया, फिर वलर के सोवा। ए देखा बहिनी, देवाली निकचाई गई बाटे। गाँव भरे कुल मेहरारून बहिनी ताले मा से माटी काढ़ी काढ़ी लाई लाई ढोए ढोए बहिनी देवाल वाल जवनी बाय बढ़िया पोती डरावती हैं, गोबर माटी मिलाई मिलाई देवाल एकदम मारती है, चमकाई देती हैं बहिनी। हमरे घरे के पतोहन के देखा बहिनी, भतार काटिन 12 बजे ले परी सोवती हैं। आहि रे मोरी मैया, न क्या सबका बहिनी घरे दुआरे के साफ सफाई कौनो ख्याल ही नाई ना। बस उहे सुबेरे उठे सोई के, बनाई खाई लिए एक थरिया, मांज धोए लिए, बहार सैंत लिए, ओकरे बाद फिर वलर के सोवे। ये काम रहि गा बाई बस। राम दे बहिनी, जब हमरे जोर जांगर रहा त केहू लखती नाई रहे, इनके सबकी की नाई रहे, त जाती रहे बहिनी, सबसे पहिले गाँव भरे में सबसे पहिले हमरे घर चिक्कन होत रहा बहिनी दिवाली के दिन। हाँ, सबसे पहिले हम ही अपन घर बढ़िया पोत पात के एकदम चमकाई देती रहे हैं। ये बहिनी जाई चौराहा पर से लाई आई चूना खरीद के 4-5 किलो। बहिनी पहिले तो गोबर और माटी मिलाई के बढ़िया देवाला पोती चमकाई, ओकरे बाद बहिनी वही चुनवा से बहिनी पोत देत रहे बढ़िया उज्जर उज्जर देवलिया। राम दे बहिनी एकदम लगा लग के चमकती रही है। आ यही नानी लोग कुछ करहिन का नाय मन कहत। अरे तब है बहिनी तब है, जब घर दुआरवा ना साफ सूफ रहे त का देवी माई अइहैं, का लक्ष्मी आई अइहैं हमरे घरा मा? त बहिनी अइहैं गेटवे पर से भागी जइहैं, दुआरिये पर से। कहिहैं या देखा एकरे माहे मलिच्छा है कुली, घरे दुआर नाय साफ करे हैं, लीपे पोते हइये नाय हैं, का एकरे घरे जाई? यही दशा तो घर कंगाल होई जात है, मलिच्छा मन कई, जवन ऐसे अलसाना बैठा रहत ही। ए मोरी मैया, अरे बूढ़ा भुलाए गे रहे बूढ़ा, हमरे एकदम तिनचो याद नाय रही बूढ़ा कि देवलिया आवे वाली बाई, घर साफ सफाई करे के बाई। हाँ, हाँ, खाए ताए तो नाय भुलाती हूँ। ए गुस्सा ना बूढ़ा, गुस्सा ना। चलती है अब हम हाली हाल फटाफट कुल काम कई के, ताले मा से माटी काढ़ के लाई के अब देवाली के पोती पताई कुल कई ली थी। बूढ़ा गुस्साऊ ना। अंधे बहिनी हमरे तिनचो ख्याल रही नाय, नहीं तो हम बहिनी अब तक अपन देवाल वाल घर के पूरा पोता पाती के फिट्टा कई दिया होइत। अच्छा चला घुंघुट्टा, हाँ, बिस्तरवा पर से उठबो करबू कि यही बिस्तरवा बैठ के लिपबू? यह देखा कुंभकर्ण के नानी का, कैसा खर्राटा मार के सोवतिया है। हाँ? मोटकी, अरे या मोटकी, अरे या मोटकी गदहिया। अरे मोरे मैया, बुढ़िया तो हमरे ऊपर चढ़ी गई बाटै। उठत यहाँ मोटका कि और का लात लगाई। उठत हई बूढ़ा, उठत हई। गोड़वा हटाबू हमरे ऊपर से तब है तो। हाँ? जा हो बूढ़ा, लतवा से मारतिया, हाँ? मेरे सजनी लातन का मनई हुआ, लाते न कई, बाते का नाई। का भाई बूढ़ा, कवन अइगुन कई दी, हाँ? जवन लाते से मारतिया, हाँ? देखतिया बहिनी, भवा नाई भिनसार की चालू होइगा हमरे सबके ऊपर बूढ़ा का अत्याचार। बहुत अत्याचार बाय बहिनी, यही घरे बहुत अत्याचार बाय पतोहियन के ऊपर। अरे मोटकाऊ नहीं के वैसा पतोहिया यहाँ तोहरे सब जानी अत्याचार वाली। अत्याचार हम ना, अत्याचार तोहरे तीनों जनी के है यहाँ। बतावा मोटका, तू ही बतावा, और कौनो घरे के पतोह अबहिले सोवत यहाँ परी खटिया पर? 8 बजे टेम होती बाय, ना अबही बर्तन मांजा बाय, ना बहारा बाय, ना चूल्हा सैंता बाय। चाय पानी नाश्ता त बहिनी बड़ी दूरी बाय। हाँ, रे मोरी मैया, भिनसार होई गई अम्मा। नाही, अबही कहाँ भिनसार भवा बाय नानी, अबही कहाँ भिनसार भवा बाय। ओलर के सोई लिया 4 घंटा और अबही राती बाय राती। अच्छा ठीक बा बूढ़ा, ठीक बा, सोई जात हई। देखत यहाँ बहिनी, हमारी जान बुढ़िया हमार पगलाई गई बाटे। हाँ, बढ़िया बहिनी मजे से सोवती रहे, तरे बढ़िया नींद आई रही ही। बूढ़ा टूढ़ा आई के अपने जगाई दी, तो के कहती है सोई जा बहिनी, राती बाय। अरे उठत यहाँ मोटका कि लइके आई बड़की लठिया, मारी वही तोहरे तंदूरा यस जवन पेटवा फुलाए यहाँ, डग जाए उ टंकिया तहार। अरे मोरी मैया, अब का भवा अम्मा, तू ही तो कही कि सोई जाया बही राती बाय। रात नाई बाय मोटका, भैंसियो भिनसार होइगा बाय भिनसार। करे मोटकी, देवलिया आवती बाय, तोहने कुछ ख्याल बाय कि नाई? घर दुआर साफ सफाई करे के बाय कि नाई रे मोटकी? अरे त अम्मा, साफ सफाई करे के बाय त करा न जाए। दिवाली त अबही कई रोज बाई अम्मा, अन्ना सहिन का परेशान होती है। अरे त मोटका नहीं के गदहिया, कई रोज बाय का, 2 महीना बाटई, 10-12 रोज त बाटई। कई रोज के पहिले त साफ सफाई करहिन का परा था दिवालिया का। का दिवालिया जब आई जाए त दिवालिया के दिना जाबू, गदहिया नहीं के तलवा मा से मटिया लइके आउबू, देवलिया ओलिया घरा के पोतबू। अरे मोरी मैया, कल्ले मा उठ जा मोटका गदहिया बिस्तारे पर से। तुहू ललका दखिनहा, तीनों जनी लई लिया ठेला, ठेला लइके चली जा ताले मा बढ़ के। आ माटी निखार के एक ठेला भर के लइके आवा माटी। आ गोबर माटी मिलाई के कुली देवाल जतना बाय कुली पोती डरावा। खाना पीना अब्बे हम बनाई लिया बाई। मारे यहाँ एकदम तोहरे सब जनी अत्ती मचाई देहे या अत्ती, बस और कुछ नाई। हो देखा चटकिलिया आपन कुल घर पोती पाती डराए बाय। सरिया तो कुल पोती पाती डराइस। निरुहाइन आपन कुल घर के देवाल जतना बाय बढ़िया चमकाई दी चूना ऊना पोती के। गंगाजलिया बतरी झीन भरे के दहरी बाय बेचारी। जात है छगड़ी चरावे। तौने पै मौका निकारी के ताले मा से माटी लाई के आपन घर लीप पोत के बराबर केहे बाय, फिट केहे बाय चमकाई के। हमरे नानी लोगे वलर वलर सोवतिया है। बहिनी, इहे हमें नीक लागत नाय, बूढ़ा टूढ़ा का आदत ही सहूर है। अबहीं कई रोज दिवाली बाय बहिनी, मारे यहाँ एकदम बूढ़ा टूढ़ा आफत मचाए हैं। अल्ले उठ जा मोटकी बिस्तरवा पर से, अब की गुस्सा चढ़े मोटकाऊ ना, त अब की लठिया लइके आउब, अब तुमका गांजा ही लागब, हाँ। जात है बूढ़ा, जात है, जात है, जात है। अरे मोरे मैया, ठंडा लाग बता, तीन चार काठी कम्मर अम्मर मिल जाता और मजा आवत। अरे मोरी मैया हो, केतरी गमीर बाई मटिया। अरे मोरी माई हो, गटैया जानी पर तबाई टियड़ होई जाए अब्बई। अहि रे मोरी मैया, फुरे बहिनी बहु गम्हीर बाटै। राम दे बहिनी जैसे जानी पर तबाई पहाड़ उठाई ले है अपने खोपड़िया पे पहाड़। अब त बहिनी मटिया एकदम गीली गीली बाय मटियरी माटी। यही से और गम्हीर बा बहिनी। आज का हुए बहिनी, आज त जान लिया हवा टाइट होई जाए। हाँ, ढेर माटी ढोवे के बा बहिनी। अरे मोरी मैया हो। ए, देखा या ना काई? देखतिया हो बहिनी, कैसे खर्राटा मारी मारी सोवता है। बूढ़ा टूढ़ा बहुत ही हैं बहिनी, बहुत गुण के हैं बूढ़ा टूढ़ा। बेटवा का अपने नाई जगाई, अब पतोहियन का हुआ त भी ना उठाए बहिनी, काव काव कई के जगाई दिही। हमरे सबका लगाए दिही ड्यूटी, जाई हमरे सब ताले मा से माटी ढोई ढोई लाई, ओकरे बाद चली देवाल पोती। आ देखतिया बहिनी, बेटवा इनके परस सोवत है मजे से। बूढ़ा का नाई देखाने अपने बेटवा कि अपने बेटवा को जगाई दी, कुछ काम धाम करे उठ के। बहुत चालाक है बूढ़ा। आवा रे मोटकी, काँव काँव करती है खोपड़िया पाई। काँव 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 करती है, उठबा ना आज सोई के? नाही, अबहीं ना उठब हम, अबहीं सोवे दे हमें मोटकी। आज हमार छुट्टी बाय, कामे पर नाई जाए के बाय, ड्यूटी नाई जाए के बाय। अबहीं हमका का 2 घंटा सोवे दे, परेशान ना करो, दौड़ा अपन काम करो। कैसे आपन काम, कैसे आपन काम करी? ये वाला के सोवे, हमरे सब चली अकेले मरी, टहल करी। कल्ले मा उठ जा झिनकुआ के बप्पा, जाने कि नाई? आज छुट्टी बाय त टहल करे के ताई छुट्टी बाय, वाला के सोवे के ताई नाई। तोहरी माई हमरे सबका भिनौखवे से जगाए हैं 4 बजे से, 4 बजे से माटी ढोवा जात बा हमहू ललकी दखिनाही ताले मा से। कल्ले मा उठी जा, आ चला हमरे सबके साथे टहल करवावा। दिवाली आवती बाय, घर दुआर साफ सफाई करे के बाय कि नाई? अरे काहे का ना होए रे मोटकी दिवाली के साफ सफाई? दिवाली के साफ सफाई हुए तब त लक्ष्मी माई अपने घर आई हैं। हाँ त चला वालर के सोवा ना, चला मिल के साफ सफाई करवावा। खरे मोटकी, हम साफ सफाई करवाई घरे का? अरे ललकी दखिनाही तैं तीनों मिला हया, हम काव करवाई, हम मेहरारू होई का? चली हमहू झाड़ू पोछा लगाई। काहे, काहे तू नाय कइ सकत्या का? मरद होई के तू नाय कइ सकत्या का? कौनी किताबी में लिखा बाय कि मेहरारू सिर्फ चूल्हा चौका करा थी, झाड़ू पोछा करा थी, घर के साफ सफाई सिर्फ मेहरारू करा थी? का हुआ सिर्फ हमरे सबके सरकारी नौकरी है, हमार ललकी दखिनाही के, कि हमरे सब चली झाड़ू बहारू करी? ए त्योहार आवत बा, दिवाली के दिने सबके मिल बांट के काम कइ लिए चाही, जल्दी होई जाए तीन चीज। और घर ही रहबा, आज छुट्टी बा, काम करबा, वाला के सौबा। सब नाय कहती है कि चल के बर्तन मांजा। अरे तीन चीज देवलिया ओलिया पतवाए लिहा। पर जहाँ हमरे सब नाय पहुँची पावा जात है, जल्दी होई जाए, और का कहती है? अच्छा, कौनो बात ही नाई ना मोटकी, कौनो बात ही नाई ना। चल तौने तबले निचवा पोता पाता, अब हम देवलिया ऊपर पोत दिया बस सीढ़िया वाला लगाई के। काहे परेशान है तौने? तबले हमें अबहीं 1 घंटा सोवे दे मोटकी, हाँ। अबहीं निंदिया पूरी नाई भई बाय। निंदिया हमरा सब काई नाई पूरी भई बाय, जाने कि नाही? तोहरी माई हमरा सबका 4 बजे से जगाई ही। चला सोवे वोवे छुट्टी बाई नाई। चला हुआ मटिया खंडवा मटिया लइके आवा जाए, तब है त पोता जाए देवलिया कि वैसे। चला उठा फट्टे से खटिया पर से, चला। चला फरुआ लाए माटी भरा तसला में तू, हमरे सब ढोए ढोए ले ले आई। ये वाला के सोवे का नाई ना, जाने कि नाई? अच्छा चलो मोटकी, चलू, चलू। राम दे भैया, ई मेहरारू जवन बा, ऐसे हम एकदम परेशान हई। अरे मोरी मैया, बहुत जोर करिहैया पिराती बाय। का बताई बहिनी, अबहीं त बहुत माटी ढोवे का बाय बहिनी, बहुत माटी ढोवे का बाय। अबहीं त एक्का देवाल भरे का माटी नाई ढोवे मिला बाय। अहि रे मोरी मैया, आज कवन दशा होए बहिनी। बड़ा जोर हमार करिहैया पिराई लागा बहिनी से बहिनी। आ त का होए? हाली हाल ढोए रहो मोटकी, हाली हाल। तसला खाली लइके आओ, माटी भरी लइके जा। तब और अति मचाए हैं, जैसे जानी पड़ता बाय मोटकी रोबोट भा बाय रोबोट। मशीन भई बाय, दना दना लइके आए, लइके जाए। ए बहिनी, आज त हमें दिना भर मटिया ढोवे के पड़े, जानी पड़ता बाय। लावा बहिनी कौनो जुगाड़ सोची, हाँ, कौनो बहाना मारी बहिनी, ताकि छुट्टी मिले ई माटी कूटी ढोवे से, हाँ। बहिनी जाए के आराम से मजे से वलर के सोई, ऐसे कौनो बढ़िया बहाना मारी। आपन जे रहे ते धोबे करे, लीपे पोते हइये हैं। करे काव करत है रे मोटकी, वही एक्कै दरी ठाढ़ी होई के। का वाई मार चिल्लाता हा? मटिया उठावती है, हाँ? का हुआ सोवती है, जौन मार चिल्लाता हा? इतना गंभीर बात का उठे? अरे उठावा मोटका उठावा, उठी जाए, पहाड़ नाई भवा बाय। अरे मोरी मैया हो, जय हो बजरंगा बाली। अरे मोरी मैया रे मैया, बचावा हो झिनकू के बापा, बचावा, गिरियो। अरे मोरी मैया रे मैया। आहि रे मोरी मैया रे मैया, टूट गए करिहैया। अरे मोरी मैया, निखरि गा जियरा। अरे मोरे भगवानवा, अरे मोरे मैया, निखरि गा जियरा। अरे, ढेर चोटाई गए रे मोटकी, ढेर चोटाई गए। अरे मोरे मैया, अरे भगवानवा, अरे मोरे मैया, अब ना बाँचे जियरा रामा, अरे मोरे मैया, टूट गई मोर करिहैया रामा, अरे मोरे मैया। अरे उठ मोटकी उठ, ढेर नाई लाग बाय, कहाँ रू ना, उठ। अरे मोरे मैया, अरे मोरे मैया। रह जा मोटकी, रह जा, रह जा, उठावत हई हम, परेशान ना हो, रो ना, चिल्ला ना। पकड़े रहो मोटकी, पकड़े रहो बढ़िया से, बढ़िया से पकड़े रहो। लइके चलत हई ताही का खटिया पलारब, बढ़िया से पकड़े रहो। रो ना मोटकी, रो ना। कहाँ लाग बा मोटकी, कहाँ लाग बा चटिया? गोड़ा ओड़ा में तो नाई लाग बाटे? नाई, गोड़वा में नाई लाग बाय। ये करिहैया जानी पड़ता बाय, टूट गए बाय एकदम। अच्छा, रो ना मोटकी, रो ना। अब फोन कइके तुरंत एम्बुलेंस बुलाई थी, लइके चली तो भर्ती करवा दी तहिका, रो ना मोटकी। अरे मोटका, सुइया लागि जाए तब तो भले रहे, सुई दवाई होई जाई, ठीक आई जाबू। नहीं, ज्यादा चोट नहीं लाग बा, धूस के चोट हुई लागी बा करिहइया मा, वही पिरात बा। झिनकू के बप्पा, परेशान ना हुआ तू, हल्दी वल्दी बांध लिया बा, गरमाई के मिट जाए, आराम होई जाए। अरे मोरी मैया, आहि रे करिहइया। अच्छा ठीक बा, ठीक बा मोटकी, परेशान ना हो, चिल्ला ना। जात हई हरदी गरमाई के लाई के अब बांध दी थी तोरे करिहाई मा। पाई मारे रवली रवई से। अरे मोरी मैया, अरे मोरी मैया, अब्बे बूढ़ा कहिहैं, का रे मटकी मोटिया नाई ढुअई रे अबही, देवलिया नाई पुअते रे मटकी, काऊ कारती रहे मटकी। अरे मोरी मैया, अब्बे बूढ़ा बहुतई हमका चिल्लइहैं रामा। अरे चुपाई मारे रह, चुपाई मारे रह मटकी, माई कुछ ना कहे। जात हई हम कुल माटी अब्बे हाली हाल ढुए के धई दिया बा। परेशान ना होता है। आ, झिनकू का बापा, जा मटिया ढुए के धई दिया झिनकू का बापा, नहीं तो बूढ़ा हमका बहुतई गरियइहैं रामा। अरे मोरी मैया, टूट के करिहइया। परेशान ना हो मटकी, परेशान ना हो, परेशान ना हो। ओलरी रहो ऐसे, अब तिनची आराम मिले, ओलरी रहो, परेशान ना हो। जाई भैया तिनची, उहे हरदिया, करुआ तेलवा तिनची लाई, फेंट के गरमाई के लाई आई भैया, बांध दी मटकी करिहइया मा। अब तिनची आराम मिले, दरदिया खींच ले कुली। जपा लेके जाए भैया, मटकी हमारा का जानी कौन मेर चोटाई गए। गए हो बहिनी कि नाई झिनकुआ के बापा? हाँ, गए तो। हाँ? तो बतावा हो बहिनी, कैसी लाग हमार एक्टिंगिया? एका कहा थी बहिनी अकिल, अकिल दिमाग बुद्धि। हाँ, जवन की हमरे लगे बहुत बाय। हाँ हो बहिनी, देखियो बढ़िया ठिकाई गए, बहाना मार लियो बहिनी। अब हमका मटियो न ढुआवे के पड़े बहिनी, आ झिनकुआ के बापा अब्बा अकेले ढुआई डरइहैं कुल। चली बहिनी मौज करी है। झिनकुआ के बापा वहरी ढुआवे माटी कोटी आपन। ए बहिनी हे, तोहरे सब फुरई जानी कि हम चोटाई गए हो। अरे नाही बहिनी, हम तो बहाना बनाए रहे हो, बस एक्टिंग करे रहे हो बहिनी, चोटान टान नाई है हम। बस बहिनी उहे टहलिया करे की ताई बहाना मारे हुए हैं। के ढुआवे बहिनी माटी कोटी है पहाड़ ऐसा। राम दे बहिनी, यक्का तसला माटी लइके गए हैं मूड़े पर धई के। जानी परत रहा बहिनी हमार गटइये धसी गई एकदम है। चला कौनो बात ही नाई ना बहिनी, एक्टिंग मारी दिया, हाँ, मिली छुट्टी। झिनकू का बापा ढुआवे, चली हम मजा मारी। हे भगवान, मटकी का हमरे हाली से ठीक होई जाई, जवन चोट लागी बाटे, तोहका 5 किलो लड्डू चढ़ाउब। बरम बाबा, जय हो बरम बाबा। अरे मोरी मैया, यह देखा भैया, मटकी खनवा बनाई लेहे बाय, अबहीं चूल्हवा नाई सैंते बाय। अब्बे हमार माई अउतिन हुए खेतवा से, अब्बे जब देखे चूल्हवा नाई सैंता बाय, वैसे परा बाय, त राम धे अब्बे हा गारी दे हमरे मटकी का, हमारी माई। अरे या चूल्हा देखत है, हमार माई भड़की जात है। अब का करी भैया, मटकी हमरे चोटाई गए, कैसे सैंतबै करे? लावा भैया, लावा, हम ही लाके तिनची माटी वाटी लावा, लीप पोत के बराबर कई दी। माई के आवे से पहिले पहिले चूल्हवा सैंत डराई, ताकि हमरे मटकी कुछ कहे ना हमार माई। का बताई भैया, जैसे आवत बा तैसे चलत है, लीप पोत के बराबर कई दिया। हाँ, कभो लीपे पोते ना है, चूल्हा उल्हा ना सैंते है। मुला का करी भैया, हमरे मेहरारू जब हमार माई बोलत है तो हमें बहुत खराब लागत है। हाँ, ताए भैया, लावा चूल्हा उल्हा पोत पात के फिट कई दी, ताकि हमरे माई के मौका ही ना मिले बोले का हमरे मटकी का। अरे मोरी मैया, झिनकुआ का बापा चूल्हा पोतत है दादा। अला कौनो बात ही नहीं ना हो बहिनी है, साफ सफाई करहिन का चाही। तो जे हम सैंती थी, आज नहीं सैंत लिया तहे चूल्हा, त कवन बड़ी बात ही बा। आज मौका मिला बा बढ़िया, झिनकुआ का बापा कुल टहल करत है। चली बहिनी हम घूमी मजा मारी है। सैंत दिया ना का चूल्हा पुल्हा है, चल थई कलम निखारी लिया बेही कहीं। अरे या दखिनहा बहिनी, का करतिया हो? अरे कुछ नाय हो बड़की जिज्जी, कहाँ का तू बहरियानी हा बड़की जिज्जी, आज भिनौखा यही वरिया? अरे कहूँ बहरियान नाय है हो बहिनी, बस ऐसे चली आया घूमत टहरत। अरे आ बड़की जिज्जी, आ बैठा। अरे कैसा हो ललका बहिनी, बड़ी बढ़िया दरी बनावतिया हा। हाँ बड़की जिज्जी, ए नहीं दखिनहा कहीं कही है से कहती रही कि जिज्जी हमरी ताई दरियावा बीन दिया, हमरी ताई दरियावा बीन दिया। तब आज मौका मिला तो हम कहा लावा बीन डराई। उहै आई बीनती है। हाँ बड़की जीजी, हमार तीन चार साड़ी रही पुरानी, बूढ़ा का दुई साड़ी पुरानी रही, अम्मा खिया गए रहे तो अम्मा खिया से अम्मा का साड़िया लइके आए रहे दुई ठी, पूरा रे मने सात आठ साड़ी होई गए रही। तब हम कहे लावा ललका जीजी से बढ़िया दरियावा बिनवाई ली, ठंडिया बढ़िया होई जाए बिछावे का बड़की जीजी। कहिए से कहत कहत तब आज ललका जीजी बनानी। उहै आई बीनतिया है। अरे भले बा दखिनाही, भले बा। दरियावा भले रहत है, ठंडिया में गरमात है बढ़िया। भले बा, अबहीं मौका बा, बिनवाई लिया। ए ललका बहिनी, हमरी ताई बीन दियो हो एक आध दरी। अरे बीन दिया बड़की जीजी, काहे ना बीनब हो? पहले एनका पूरा कई दी, तब वही लागे तोहरो बीन दियब। हाँ हो ललका बहिनी। अच्छा ए दखिनहा बहिनी, का बनाए हा हो बहिनी खनवा मा? का बनाए है बड़की जीजी? दाल भात रोटी बनाए रहे हो कचालू। अरे ला दखिनाही बहिनी लाओ, उहे कचलैया हमहू के दे दे एक कटोरा बहिनी, लाओ खाई। रामधेव बहिनी बड़ा जोर मना कहत रहा तीत तीत खाई का। ला दखिनाही लाओ, एक कटोरा दे कचलैया, बड़े मौके से आई गए है, हाँ लाओ खाई ली कचलैया गरम गरम। हौ तई भरे हम देखत या बहिनी, बड़की जीजी मांगी परी। जा हो बड़की जीजी, कहाँ से दी तुमका कचलैया? कचलैया तो चुकी गए। तिनची पहिले आई होती तो बड़की जीजी अब्बै पाए जाती खाई का। जवन रही तवन अबही का हम खाई ली हो सबसे बारी में जीजी। होबो करे तो ना दे भतारा काटी दखिनाही। आ कहे हम मंगबै की हम। आ बड़की जीजी तिनची पहिले आई होती जीजी तो अब्बै पाए जाती। हमहू तो एक कटोरिया देहे रही दखिनाही, बड़ी बढ़िया कचालू बनाए रही। बहु खायो। अच्छा ए जीजी, कौनो बाती ना ना जीजी, अब संझा फिर बनाउब। हमरे आलू बैठती बाई जीजी, तो कटी छटी अलुइया ढेर निखरती बाई। अब संझा वाले फिर बनाउब जीजी, बढ़िया गरमे गरम कचालू। तब वही लागे तुमका भेजाई दियब जीजी। हाँ। आई लिहू जीजी गुस्सा ना। अच्छा मुला दखिनहा भेजाई दिहू जरूर आई। हाँ जीजी, हाँ भेजाई दियब। अरे बड़की जीजी आए के बैठी है जीजी, कुछ गीत गौनई तबले गावा। तिनची मन मनसाए हुए हमरो सब कहे। हाँ बड़की जीजी, हाँ, काठू गीत गौनई गाई देते तो अब मजा आई जात। कहो बहिनी लू आ गए। सैया मिला चूल्ही पोतना मैं का करूं, सैया मिला चूल्ही पोतना मैं का करूं, सैया मिला चूल्ही पोतना मैं का करूं। सबके बलम कई हो बड़ी बड़ी मोछिया, सबके बलम कई हो बड़ी बड़ी मोछिया, बड़ी बड़ी मोछिया हो बड़ी बड़ी मोछिया, सबके बलम के हो बड़ी बड़ी मोछिया, सबके बलम के हो बड़ी बड़ी मोछिया, हमके मिलल मुछा मोड़ना मैं का करूं, सैया मिलल चूल्ही पोतना मैं का करूं, सैया मिलल चूल्ही पोतना मैं का करूं। एतरा दिया से हरदी हेरत रहे हम राजू, का जानी कहाँ धरे बा मटकी, हरदी नाई मिली। एक करुआ तेलवा खौलाए के ले आए है, लावा यही से मालिश कई दी राजू, यहू से बहुत आराम मिले। हमारा मटकी परेशानी बाटे, केतरा पिराता हुआ ये धोस के चोट बहुत पिराबो करत है राजू। अरे मोरी मैया, कहाँ का मटकी? ये तो खटिया पर हइये ना, ना मटकी। यही तो मटकी को लार के गवा रहे हम, कहा रहती रही यही वाला के। कहाँ गायब होई गए? अरे बात री जोर कहाँ जाए ना पायो मटकी। मटकी, या मटकी, मटकी। अरे या मटकी। अरे बड़काऊ, बड़की जीजी तो दखिनाही घरा जाए के बैठी हई, तू हियाँ गोहरावत हा। दखिनाही घरा जाए के बैठी बाय। अरे मटकी तो करी हइये तोड़े गा रही, मटकी उठी न बैठी ना पावती रही, दखिनाही घरा कैसे चली गए? देखी तो हो भैया। सैया मिलला चूल्ही पोतना मैं का करूं, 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 बलमा मिला चूल्ही पोतना मैं का करूं। रही जा मटका, बताई त हम का करा। रे मोरी मैया, झिनकुआ का बापा कहाँ से आई गए दादा? ए ललकी दखिनाही, दौड़ मोटे के डंडा लाई के आओ, हेर के तो हाली से। लाओ, हाँ जना कहीं हम मटका के भदरा उतारी थी। माटी ढोवे के हमारा मटका कहीं हमार करिहइये टूट गई बाटे। हम उठिन बैठ न पाउब। ए भागी लिया हो बहिनी। आई के बैठ के मटका हिया तब के गौनई गावती है। रह जा मटका, बात तहार भदरा बा आज, हाँ। आज तहार हाथ गोड़ ना तूर के बैठा दिहन तब कहीं मटका।